कह के जाता बुढ़ऊ, जाए को नहीं। अरे राम, का बताई? अरे बूढ़ा यार, तू यार का बताई? अरे बूढ़ा, तू जान ला हमार पगड़ी उगड़ी कुल घसीट दिहू। अब जान ला कि अरे, हम ना जाने, इतना तगड़ से ना जाने। अरे, अरे, बुढ़िया, बुढ़िया, बचाओ। तो हम कहा था, हमार जगह जमीन नाप दी है। अरे, बुढ़िया कहाँ चली गई हमार? जगह जमीन हमार नाप दी है। कहो बूढ़ा। का बुढ़ऊ? चला जमीनिया जौन बा ना, ओका ज्यादा हवस पेले बा। एक मारा ओका सदियो बियाहो नाई कइले बा। और जमीनिया जौन बाटे, हमहू तुहू ले लिया जाए। हाँ बुढ़ऊ, सही में ही ना तो बियाह शादी नाई कइले ओकर। तो नाई कइले तो कई जौन बाटे। बस उ है के उ पर बहुत ही आवत। तो बूढ़ा एक चीज तुहू रचा डांट और तुहू कह दू, जब शादी ना होत तो हेरत हैं तार भैया बड़का ना लड़की मिलत बा, काव करी अब, काव लाई बांध दे खूंटा से, अब बुढ़ा वो होत बा हमारी की नाय। हाँ, बियाहवा नहीं कइले है ना, खेत बारी बट गया। हाँ, बटक ना ले, ओका लेक बा हमका फूका। ले जाबे के? और जौन तोहरे बहनी एक लड़कवा बा छोटका ननकवा एकदम, भाई चिन्हत है ना, ओका ले लेबो। हाँ, सही। नाव लिख देवा जाए हम तू। अब चली देखी, एकरे बाद अगर भैकरवा हमार कुछ कहे, तो ओका समझ लियो। हाँ, चलो, समझ। हाँ, कोनो बात ना ले, अब परेशान है वो से। अरे, ज्यादा हफत बा, देखा का कहा। तब देख जाए तो कहाँ बात है? देखिए, हमरे बड़के भैया कहाँ गए? पहले आज हमार नाप के दे दे, ओकरी बाद तब तो हम बताई थे। देखातउ ना हन कहाँ बाटेन। चला भाई, अउबे करिहें। आज हम तौआन बाटी, तौआन रहब। आज आपन जमीन नपवाए के रहब, तो नपवाए के रहब। अब हम फोन लगाए थे नेकपाल के लगे, अब फोन करब, नेकपाल अइहें, चल के सामने नपिहें जमीन। कहो बूढ़ा, कहा जनी का छोटका भैकरो बड़बड़ात बाटे, चला देखी तो का बात बाटे। अरे, दकेस कहो काने ना सुनात बा? कहीं रह जाया। घर में तो सुनात है, दकेस तउआ तउआत बाटे, सुनात है। कहत बाटन चलत है नेकपाल बाटे उठे के। चला देख जाए तो रचा। चला देख जाए तो। चला, आवा। बूढ़ा, उ तो बहुत बड़बड़ात बाटे, ओकर बियाह हुआ ना के ये कहत बाटे, हम कुल हमार हड़प लेत हैं, ओकर सारे के को झुर न दे जाए, जौन हो देख लेब हम तो हूँ। चला नेकपाल से कह के लिखाए लेवा जाए, जाना? नेकपाल के 10, 20, 50 हजार दे देबे, का सारे जौन बाटे, का कहा तू जहर पिया के मार डाल। बूढ़ा ऐसन बाटे, अगर हमसे, बूढ़ा, आज बहुत बड़बड़ात बाटे, और हमका नेकपाल तो का सुनावत बाटे, अब चला हम तू जौन बाटे समझ ले, एके सारे शादी बियाह न होए, एकरे बाद जौन बाटे, एका जौन बाटे, एका एक का झुर ना देखबे अब। अब मौत आओ पाई गई, भले बुढ़ाई गई, उससे कम ताकत ना भाई हड्डियों में आई। हाँ, चला देखा। अब ओका रचा बधाई के अपने कंट्रोल कई के ओका सारे जहर पिया के मार डारा, ले चल के देवार वाले नदियों में दफनाई गई धीरे। हमसे कह जाता बुढ़ऊ, जाए को नहीं। अरे राम, का बताई? अरे बूढ़ा यार, तू यार का बताई? अरे बूढ़ा, तू जान ला हमार पगड़ी उगड़ी कुल घसीट दिहू। अब जान ला कि अरे, हम ना जाने, इतना तगड़ से ना ढकेले तो। तो ओका हम राय देत रहे, ओका सारे मार डारा, जहाँ प्यार के तली नदियों देवार में दफनाई दे। चल जाए। अरे, हमार लठिया लावा, का बताई, मारू हमार गोड़वा ओड़वा पंचर कर दिहू बूढ़ा। हमरे छूते मान तो गिर पड़ा, और कैसे भयवा से मने तू लड़बा? अरे, ताकत होई, तू बाटू, हाँ। मेहरारू के जानत हो, मनसेधू डबल रोल हो गया था, उनके डबल ताकत आ गया था। तो चला, मेहरारू मेहरारू होती। हाँ, चला, तो वह देखा। का, कौन दिक्कत बाटे? और उठा चढ़ बैठू, ज्यादा बोले। मान ला हम एहर ओहर लखत रात के गाँव देश आए, हम लठिया देब। चला देख ले तो। कहाँ रे? ए भैया सुना, हमका ज्यादा तउआ है जिन, एक तो हमका जिंदगी भर रड़ुआ राखे बाटे, हमका झांसा दे के वहीं लड़की देखाओ तो वहीं देखाओ तो आज तक देखाया, बियाह कराया? साले नहीं के तो का तो ऐसे लड़की देख के आए रे। अब एक को बियाह लेकर आओ, साले। पहली बात दोनों जने, एक तो निर्बसिया है और तोहरे लड़किया बच्चा वैसो ना होत हन और मेहरारू बस में बाटे और चाहता है कि हाँ, हमारो बियाहवा ना करावे और जगह जमीन तू ही सब हड़प ले, एका साले कहीं, एका। ना पूछिया हाल, इनका देखा हो, एक हमने का मिनट पूछिए, हम सब तोहरे के लड़का बा। हम तो उठे। अरे रे बुढ़िया, बुढ़िया, बचाओ। तो कहा था, हमार जो जमीन नाप दी है। अरे भैया, कहाँ चली गई हमार? जगह जमीन हमार नाप दी है। हमार हे, भजिया। बुढ़िया। मत चल, जगह नाप पहले। जगह तो नाप दे। अबे हम पुलिस लेके फोन लगा। ए, छोड़। हम सब लेके फोन लगा। हम लगाओ। ए, बुढ़िया कहाँ गई? रुक जा। अरे ताई साले लड़की देखे, अब बियाह तो ना करो। रुक जा। चला, चला, चला घरे, चला, चला, वो घर भाग गा है। गा घरे में चला गा वो। भाग गा है, चला। चला। धोतिया सोझ कइ ले। अरे चला, धोतिया सोझ कइ लेत है, चला घरा कोरिये चली, देखी के ओका छोड़े के ना ना, सारे के, ओका बियाह ना करब अब हम। नंबर डायल करी, रुका, लगावत है फोन, 112 का डायरेक्ट लगा दे, दरोगा के लगे। 99999 66692, तमाम 092, पेलन पेलन, हाँ, घंटी जात, पेलन के पेलन। हाँ, हाँ साहेब, हाँ, काजीपुर से मुखराम बोलत है, पुरानी बाजार से। साहेब, हमार भाई जौन बाटे, हमार जगह जमीन कुल हड़प चाहत बाटे, आइके जौन बाटे, देख ना, मारपीट भवा बाटे, हमसे झगड़ा कर लिए हैं साहेब। हाँ, जल्दी, जल्दी आवे साहेब। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक साहेब, हम ही बाटी। ठीक, आवत है। अब तोहरे गाड़ी डंडा पड़े सारे, जौन हमार कुल जगह जमीन हमका राडुआ समझ के हमार हड़पे चाहत है, निर्बासिया अपना है, अब हमारा जगह हड़पे चाहत है। आवत, आवत हन साहेब। हाँ साहेब। ई सारे गाँव के मैटर बहुत खतरनाक बा। इन्हें रोज जवन है के जर जमीन खातिर करत मरत रहत हैं। हम समझ रहे हैं। बस ये राडुआ कुल झगड़े करता है। सारे दौड़ दौड़ हालत खराब हो जाए। ये सही कहत रहे, कहो रोडवा वही गाँव जाए, की वाला जाए हो? वो आज रात को देखता रहा, कौन गाँव पहरा है? बताया तो रहा पुरानी बाजार। निराला नगर ना? हाँ। ये जाए रास्ता भाई। ये जाए? ये जाए। लेकिन आज मारब बहुत। हैं? मारब जरूर। कोई उबिवा आए दे हैं, जान दे। ना खाना न दाना, साले बदतमीजी करते हैं। फोन पर तो फोन करते हैं साले। मजदूरी नहीं करते। हम लोग का जब जीने हराम ना, समय खाना मिलता ना, सब कुछ, सब कुछ। इधर जैसे खाने पे बैठ जाओ, तो ऐसे लगता है किसी किसी के फोन आ जाता है। आप जानते हैं, ये रास्ता जाए। चल जाइए ना। ये निराला नगर जाए। पुणे बजरी में हित गब। ठीक है ना? ठीक है। और कुछ महक लगा था। चला चल जाए। चला, आज मारब गाड़ियों फाड़ी है उनके साथ। हाँ, सारे भिजवाए दे हैं। आज पहुँचे। हम कह रहे साहब कि चला तो हम मारब गाड़ी फाड़ी है, जितना साले और आज बहुत खतरनाक रोड है। वो दिक्कत हो रही है। सही में ना? अभी परेशान। अरे यार, पक्का मारी है। फोन, खाली फोन कर दे बस, पुलिस पहुंच जाए। नहीं, कितना हल्का में ले रहे हो। कहो, गउँवा में आके पता नहीं लगत तेरे कहीं जा रहे हैं। देखत है साहेब, हमारे एक जने बड़ा भाई है, और वो जौन बाटे अपन बियाह गवन कइ लेहन, उनके लड़का बच्चा 15 साल होइ गए, पैदा ही नाहीं भा। हमका बियाह ताईं झांसा देहन, तोहरो बियाह कराए, तोहरो बियाह करब, आज तक हमका राड़ुए रखे बाटन, बियाह तक ना करन। वो हमार जौन अम्मा बाबू तो मर गयन पहले। हमार जौन हक बाटे, हमार जगह जमीन बाटे, वो हड़पे चाहत हन। और उनहु केहू नाहीं बाटू के कताई वो मारत है। उनके बच्चा नहीं है? उनके बच्चा ना है, केहू ना है, लेकिन तबो हमसे रोज मार झगड़ा लड़ाई कहे रहत हन के। अब बतावा साहेब, हमार इहे नपवाए दे, हमार जगह जमीन अलग कराई दे, बस वो अपने में रहे, हम अपने में रही। मैं तो तार बियाह ना भवा। अब बियाह ना के है, ना बियाह होबे करे, हम 40 साल उम्र होई गई बाटे, अब कहाँ होए? नहीं, नहीं, वो कहाँ है वो? बाटन साहब, तुम्हारा भाई कहाँ है? बुलाओ उसको। घर, आप उसको बुलाओ, बुलाओ, उसको बुलाओ। वो डर के मारा आवत ना है साहब, तुम सब बुलाओ तब यही है। क्या नाम है? क्या नाम उसका है? प्रमोद नाम है कि उनका। क्या बुला लो? प्रमोद निर्बसिया। हाँ, प्रमोद। बुला लो। कहाँ उसका घर? वो बगलिए है, वो बगलिए वाला घर आई के, हाँ। हम बुला के लाओ। एक मारा बीचे में से रोड निकलवा दे साहब कि तू एक तो ओका कहे, ओका सारे चल को ही मार डारब अबकी। Hello, hello. हाँ, अरे साहब, प्रमोद, अरे तुम्हारा नाम है? अरे साहब, हाँ, हमरे नाम, का बात बा? दरोगा साहब बुलाओ। चलो। कौन दरोगा साहब? किस? अरे पहले चलो वहाँ। अरे, अरे सुना साहब, कोनो बात होई का? जिन कहाँ में गिर पड़ी है तब बहला हो गिर पड़े, उससे मतलब नहीं। कोनो बात बा साहब का? तुम्हारा छोटा भाई बुलाया। अरे साहब, जौन हो सलटावा, तुम दे दे 10-20 हजार, ओका सारे बियाह करवाइए, बियाह उन करब, दरोगा साहब से समझ लिए, जौन 10, 20, 50 हजार, हाँ, तो चलो, दरोगा साहब। 1 लाख, 2 लाख तो चलो, दे दे। दरोगा के पास चलो। अपने हिसाब से बतिया लिए। चलो, उनके हवस लालच ज्यादा पेले बा। और हमका रड़ुए ओसे राखे बाटन, लेकिन एक बात जान ला, हमार जमीनिया नपवाए दे, और जमीनिया आधा आधा हमार हिस्सा अरे, तो बंटवाए दे। नेकपाल लगे फोन किए थे? नेकपाल लगे भाई, केहे ना बाटे साहब। हाँ साहब, नमस्ते। साहब, नमस्ते। हाँ जी। ये नहीं है। ये है? हाँ, ये नहीं है। हाँ, साहब। मैटर बा हो, दोनों जने के। साहब, ऐसन कोनो बात नहीं ना। हाँ। इनका बियाहवे में यहाँ तक ना भा, रड़ुए हैं। साहेब, लड़की बहुत देखे, बहुत कोशिश करे। पसंद नहीं आवत लड़की वड़की। कहो। अरे, पसंद हो लड़की की बात छोड़ो तुम साहब, पहले हमारी बात सुनो। ये क्यों इसको परेशान कर रहा है? क्यों परेशान कर रहे हो? साहेब, परेशानी कुछ नहीं है। तो? साहेब, हमका लड़की पसंद हो, अगर जौन रहे ना, जौन लड़की पसंद होए, रहत है, हम करी थे। हमरे भइयो कहिए ना ठीक बा, तो हमरे भौजी कहिए ना ठीक बा। इनका ज्यादा लालच पेलत बा, यही मना करत चली आवत इनके। कहो। नहीं साहेब, ऐसन बात ना है साहेब। इनके अंदर कोनो साहेब, कमी नहीं ऐसन है। भाई भाई होता है, कोई कोखी पैदा लड़के आई में साहेब। बाप महतारी नहीं है, गुजर गए। ए नहीं, नहीं कह रहा था इनके, तब इनके बतिया ए मानत हन के, भैया हमारे, यही मना कहो, करत हन। जब दोनों जने के कोखी पैदा है, तो हल्ला झगड़ा काहे करते? इनका बियाह करवाए देना हो, अपन परानी लेके रहा है। तू सब फोकटे में हम अन्ना से झगड़ा करते हैं, जमीन अब आज 40 साल बीत गए, 40 साल से बियाह करना उम्र देखत अब के करे बियाह? बार तो झाड़ के दाढ़ी साड़ी कुल पाक के करे? साहेब, कौन बियाह करी अब? साहेब, ऐसन बात अरे बा। बहन, बियाह हो गया, मन बहुत ए साहेब, ओकर बियाह हो, अब ना होई पाए, अब बहुत लड़की देखे, अब जान ल कि अवस्था आई बाटे। देखा, वह जान गयन के बियाह होई न पाए, अब अवस्था आई बा ना साहेब। जाए वाला तो ए लइके जाइए, एक मारा हड़प चाहता हमारा। ना, ना, ना। नहीं साहेब, ऐसन बात ना है ना, भाई, भाई होता है। कुछ ना जाने तो हमार जगह जमीन बंटवाओ साहेब, बस। हमें तो ए साहेब, इनका बियाह हुआ भान आए ने, इनके घर दुआर बनवा दे रहे, बाप भाई गोहूँ चाउर बेच के कुल बनवाए, और बड़ा हमाइन रहे। हम नेकपाल लगे फोन लगावत है। हमने पे बुलावा, हम बुलावत हैं, हमारे पहले नापे। जर जमीन जो नपावा, आप फोकट में झगड़ा जिन करा जाए, हाँ, तो हमारे पहले नापे, ओकरे बाद तब। हाँ, तो हाँ, नपाए ले तू। फोन लगावत है। फोन उन हाथ लगावे के, हम शायद खाई, हम समझ लेबे। तो बढ़ के नेकपाल बनी हो तू। अरे अब घर के बात है। घर के नेकपाल हो ना? सोचता हूँ कुल ले ले हमारे, हमारो वाला। हाँ, हम नेपाल बोले। अब साहेब, साहेब, देख ले साहेब, ये जबरदस्ती करते हैं। नहीं, उसको फोन दो। हैं? देख ले हमारे अरे, फोन कैसे? फोन दो। अरे, आपस में तो हम लोग क्यों यहाँ आए? नहीं, तो हमार जगह जमीन ना था, हम अपने में रहे, तू अपने में रहे, बात खत्म। अरे, बड़ी भौजाई है तोहार, समझा करा। अरे, बड़ी भौजाई है तो हम निहुरा के गाड़िया मान ले, हम बड़ा भाई है, कुल हमार लाई ले। अरे, शांत, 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 शांत। दरोगा साहब, अरे, शांत। बड़ी भौजाई है। रुक जा साहब, हम, हाँ, हाँ। ला, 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 ले हो, ला, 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 ले, तू ले ले, रखा। एक काहे देख सारा पाजी, एक, देख, देख, जब तोहरे सब अबे, दो दिन लेके थाने जब ना, दरोगा साहब। ए, बुड्ढे। हाँ, हाँ, साहब, हाँ, साहब। तुम हमारे सामने बदतमीजी कर रहे हो। नहीं, साहब, देख रहे साहब, अरे, साहब, अरे, साहब, गलती हो गई। जैसे बड़ी भौजाई है, नेकपाल तो बुलावा। ओकरे बाद आवे तो उसके जो अपन समझे बुझू का समझ में हल्ला बिल्कुल जिन करत जात। हल्ला ना हो, साहब, मार नाप दे। हल्ला नहीं करत, ए, शांत रखा, हल्ला नहीं करत। हाँ, साहब। नेकपाल बुलावा, नेकपाल आवत हैं, ओकरे बाद दोनों जन जमीन नप जाए, तू अपने रहा, अपने रहा, बियाह करे चाहे जिन करे, तू करे चाहे जिन करे, ठीक है? हल्ला बिल्कुल ना है। हाँ, नेकपाल साहब। ठीक है साहब, आ जाए। हाँ साहब, मुखराम बोलत है, तनी हमार जमीन नापे के रहा है कि दोनों भाई में लफड़ा बाटे, और हमार नाप देतन, हम अपने में रहे, तो अपने में रहतन, रोज मार झगड़ा भा बाटे, साहब आ जाए, जल्दी आ जाए। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक, ठीक साहब, ठीक। अच्छा मुखराम, तोरे भाभी का राय बा विषय में? भाभी के राय हमारे इनसे ज्यादा तेज बा। तेज बा। ये तो खुदे चाहत हैं कि ना, ना पाए। अरे बस, बस, ठीक, कौन मांगो? नेकपाल आ रहे हैं ना? आवत हैं, हाँ। हाँ, तो ठीक है, रखो बात। ठीक है साहब, आओ भाई, जा। आओ। ठीक। दरोगा साहब समझ ले, 2-4 लाख देखो, हम दे देबे। ओ, वो, ऐसा पैसा, एका थोड़े देख बा। एका राह भर दे दे, कोठरी। लड़का ना है ना, ना, सही सब ये कोठरी एका दे दे, शायद समझ ले जाए, जाए समझ ले, हम चलते घर को। ओका 5-6 लाख रुपये दे दे, जा समझ ले दरोगा से, समझ ले। और आधा, आधा लाई ले ना, तो का जानी काउ कई डारे हमका सबका। अरे घबरा जिन काहे ना, नेकपाल के टेंशन नहीं ना, उनके तो मेहरारू बाटे, मेहरारू बस बाटे, हमारे तो मेहरारू को नहीं ना। हमरे आगे ना पीछे, आगे नस ना पीछे पगहा, खाए मोटा के भबाटी गदहा है, ओकरे बाद 4-6 लाख रुपये दे दे राजू, कोनो दिक्कत नहीं। अरे ठीक है, कोनो नेकपाल बुलाए ना। हाँ, बुलाए बाटे। आ रहे हैं, अब नप नुप जाए, ओकरे बाद तो अपने में रहा, शादी बियाह करा, चाहे रड़ुए रहा, ठीक बा? हाँ। हाँ। रुपया रहे बहुत मेहरारू रही। हाँ, हाँ, ठीक है। बात खत्म करा। हाँ, बस। कर अंदर बताया ना अभी। बस फोन लगाए बाटी। ठीक। आ जाइए। साहेब, वो तो बुढ़वा कहत बा, कहत 6-7 लाख रुपये दे दी। कहा थी हमार शांत करवा दी तो मामले बा हम सब। अरे ये उहो रणुओ जौन बाटे, उहो एकदम तौआन है, जानते हैं। कितना उ देत बा? कितना देत बा? अबहिन पैसा कौड़ी की बात तो सुनाए के है। बात करा, जे ज्यादा दे, वही घुंघरू रहिए ना, जे कम दे ना, वही पेला। हाँ भाई, एकदम भाई, मैटर बहुत दिन तक चले, ऐसे घबरा जे। नेकपालो आवत हन, बा, समझ लिया जाए, सब जने मिल के अपन जौन है के ले लिया जाए, हाँ, ठीक है? नेकपाल साहब तो भाई बताए। फोन आए बा? जे ज्यादा दे, वही ज्यादा ना तो मार सोटा ठीक है, शांत रखा, शांत रखा।